टुक। भैया नमस्ते, प्रणाम। हर हर महादेव। बैगन। प्रतापगढ़िया न्यूज़ की यूपी बात है। हमरे न्यू ब्लॉग में आप सबका स्वागत है। बैगन। और ये वाला ब्लॉग के वाला खास कर आप सब वीडियो अच्छा लगे, चैनल सब्सक्राइब कर, वीडियो को लाइक कर, कमेंट कर, शेयर कर। बैगन। ला दा ऑर्डर विदेशी ला, सीखो। बैगन। बैगन। गाइस, ये लोग भिखारी नहीं, नौटंकी वाले करेंगे हैं। बैगन। प्यार में। अरे चढ़ल जवनिया में कुल कुल ठंडा। चला लगाओ। हो जाता। लहंगा मॉडल विदेशी लहंगा एसी खो जाता। बैगन। बहुत तौरी आ गया। हेलो गाइस, सब लोग गिरे होते हैं। बैगन। प्यार में तहरा। बैगन। सैड गाना जिन गावा, रोमांटिक गाना गाओ, रोमांटिक गाना। हाँ। अरे चढ़ल जवनिया में कुल कुल ठंडा एसी खो जाता। ए राजा, राजा टूटी गइल कमर करा धनिया। हाला ला, जा ले। भौजी बहुत गरीब आदमी है हमसे। बैगन। भौजी। हाँ? तुम्हारे ऊपर बहुत बड़ी मुसीबत है भौजी। लो गाइस, सीन लगी है भिखारी वाला, भिखारी भेख। बैगन। या देख रहे हो, भीख मांग रहे हैं। इसमें कहेंगे भंडारा, आप लोग आइए भंडारा खाने। बैगन। भंडारा रहेगा 32 तारीख। गाइस, सब यहीं पर से भिखारी आइल बा। सीन ब्लैक हो गया था। बैगन। सीन ब्लैक, हम लोग भी ब्लैक, हमारा चेहरा ब्लैक। हमारा गाँड़ भी ब्लैक, गाँड़ भी ब्लैक। राइट। मनुष्य के अंदर ऐसा कौन सा चीज होता है जो ब्लैक लगता है? बैगन। सारा चीज, सारा चीज, सारा चीज ब्लैक होता है। बैगन। बस। बैगन। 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 ए भौजी। ए माई, ए बहिनी। के बा? जाई देखियो, भिखारी आइल बा। आवा भाई, के बा हो? अरे मेरे रमुआ हो। बैगन। कहा था सर जी, हमार पता नहीं कहाँ निकल रहा है गिर के। बैगन। बैगन। भिखारी आइल बा, भिखारी आइल बा। गाइस, देखाओ दोनों जने। Hello, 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 hello. आय। समय हो गया है भाई। बैगन। घरे चले, पहले हिसाब कर ले। आय। हमारे क्या छुपे वाली कंपनी वाले को फोन करते हैं।